पिसनौरी के मुँह जिन बना रही और खुरपा से दाँत दिखाता है ना, ऐसे तोरिन देबे। फुलझड़ी, तोहर गाड़ी कहवा लड़ी? अरे देख के तोहर ब्यूटी हमर दिल फाट जाता है। रात पूरे दुपहरिया पेंट करत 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 जियरा उबिया गई। वीआईपी वीआईपी डिजाइन बनाए हैं। घरे वाले देखते ही मान तो लागत है का तुझे नहीं चल। देखा था, जौन पेंट मारते हैं, ई पेंट साला हम का बताई, एका दुबई में मारे रहे। और चढ़ल जवानी मोर मांगे पानी पानी। क्या लबाब है, देखा था, पूरा गुग्गा डिजाइन बना के बाद एका हम ऐसा पेंट करब, मजा आए जे। मालिक ना आया है यार, मालिक आवे आज पैसा लेके आए। पूरा घर इतना वीआईपी पेंट कर दे कि याद करिए सात जन्म तक। ये ना कि पेंट करेंगे, साफ पेंट करेंगे। दिहाड़ी यहाँ 5 रुपया। आवाज देता हो। आज ज्यादा बोलिए तो आज ही पेंटेस मारा, बाद दो तीन बरस मारी दे, पैसा देत नहीं यहाँ। ये संझक जुगाड़ नहीं हो पावत। हाँ। अरे यार, थकाई लग गए। कसो पेंटर, कितना भा? कितना का भा? सुबेरे से पेंट करते हैं, ऊ का करते हैं, बताओ तो कितना भा? तो इतना दिन काम करता है, एको दिहाड़ी मिले ना तो जान ले। इतना का हमरे काका रहन का करे ऊपर से? 10 दिन होइ गया यही में, दो डिजाइन बनी है सिर्फ। 10 दिन हो गए, का करी हम? कहाँ हमरे मुँह में चापत है ब्रशा? इतना बड़ा घर बनवाए हैं, उनको बताओ का 10 दिन हो गया। डिजाइन पेंट बनवा दे हैं चारों तरफ। पेंट मारत है साला या, छूटत है, कौन पेंट आई? पेंट, पेंट का का बोला जाता? पेंट ही बोला जाता। तो छूटत काहे आई? जवन लायक दे यार, उहे मारत है। हम कहाँ लाए? तू ही तो कहे, "ई ले ले, ऊ ले ले, ऊ अच्छा है।" अरे यार, तोका हम एक ही बार बोले रहे कि जाए के ले लिहो पेंट अपने अच्छा से। हमें तो का, हमें से कमीशन से मतलब है। कमीशन लेबे? तोका हम देब, लेहा दिहाड़ी। अच्छा, जे केहू खरीदवाओ जाए तो अपन दिहाड़ी छोड़ के जाए, तुम कमीशन न ले। तू तो कहा था गबई ना रहे, तब का कहा था कि मुझ घर है। ये अच्छा, दुकानदार से हमारा संबंध था, उसी बहुत हमारा काम चला था। जितना पेंट जात वही खींच जात है। ज्यादा बोले ना, ना भाई, फिर जान ले, बरसेंस मार। बराबर मारा, एक काम बराबर नहीं होता है तो है। ना, ये गिरत कैसे आई, कैसे गिरत है? अब ऐसे गोल गोल लंडा कह दे बस, अब ना पेंट कर। तू कहा थे मैं पैसा काट लेबे हमारे। यही कहे बात है। कहा था जीभ लगा के काट ले। मारिन देब एक खी। हमहू मारिन देब, हम का कहू कम है का? कितना मालिक? पेंट चुई गया है, कितना खराब हो जाता है, के भरे के डांड। अरे तो हुआँ था आटा चाले वाली चलनी लगाए लिया, गिरे ना। गिरे के ना चाहिए एको पेंट ना, तोहरे दिहाड़ी से काटब। अरे तो है, हमारे दिहाड़ी लगी नहीं है, तू बता कितना देबे करते? 5 रुपये ली तोहरे मरा ना जाते, पहले दुबई में काम करते रहे। ठीक है, करा भाई, हम कुछ ना बोला भाई, भगवान, तेरी लीला अपरंपार है। हमारा नाम काका है, बता देते तो का, काका। अब भाई झेले, हम जात है भाई, भेजत है ना भाई। तेरे मालकिन का चित्ता इच्छी। मैं तो है एक बार चुन ली है, समझ में आए। तो हाँ, बार बिन लेबा, उनके बारे छोड़ब बात है तू हमको। तो जात है ना, अब भेजत है। फालतू जिन बोले, जात है तो। जात है, बेरा, बेरा सुधर कर। काहे ना कर? तोरे न कैसे कर, का कर? दिहाड़ी पे काम करता, ऊपर टेटात है। हाँ, यहाँ हम दिहाड़ी पे नौकर समझ ले हैं यहाँ घरे का। आज जान ले, आज आ गए मालकिन की, बरसे, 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 बरसे पेंटे कह दे, जनाबे न करिए कि ज्यादा बोलिए। चलते ही चिप्स खाए आराम से बैठ के। ये चिप्स ही खा तू, और कोनो काम तो है नहीं। का भवा? वो पेंटर साहब हमसे लड़त है। पहले हमका ये बताए दे, हमरे खाए पिए में इतना नजर काहे रहत तो है? अरे यार, पेंटर हम करे, हमका टिटात है। टिटात है? और का? कैसे यार टिटात है? वो कहते जल्दी जल्दी करे, हमका बरस दिखावत है, इसे मारे खातिर। कुछ बोले नहीं? हम बोले, हम कहे अब जाते हैं, हम बस सीधा घरे में मेहरारू चिल्ला जाना था। हम मेहरारू चिल्लाते हैं। जब देखा तब कपार चढ़ा रहा था। तू जा, उनसे मिल के आवत है इसको। इनका दहिजरू के नाती के बताई थी, है ना, ले, खाया जी ना माची पे। हाँ, जा, जा। हम चल क्या? चल आवा। तू तो बैठा तू यहीं, हम पहले निपट के तब आई। हाँ, तू जा। का, का? का बा? दरवाजे के काम कर। का कोनो घुसरो जाता है? ए, बगलिए ना मारा, छोड़ दी। ई बतावा, हाँ। आज कई दिन भवा? 10 दिन हो गया। 10 दिन में यह इतना घर पेंट कर पाया? का हुआ बुर्ज खलीफा पेंट करवाबू का? हुआ 500 रुपये। तो 500 रुपये में पहले तो बोला रहा है, पहले और बताओ तो हम और देत। हाँ, काहे बिना खोद के गाड़े आ तू, हुआ देबू हमका? हमका देख रहन, तोका थोड़ी देख रहन है। पानी पिए के तो दई नहीं पावत कि हम इतना चिल्लात काहे, हाँ? पानी पिए के तो जोहाते ना आया, हियाँ हमका देती है। लेहे यहाँ ठेके पे, हम तोका पानी पियाई? नहीं। जे ठेका ले रहा है, तोका पानी वानी कुछ नहीं दी जाता। मनई ना, वह जानवर है, हुआँ पानी न पिए दी। भाई, एक बाल्टी लग भर देता है, पी ले। गोरू। ये बताओ, अच्छा। गोरू समझ रहे हो का हमका तू? जा दांत ना पीसे ना भाई, तोड़ देबे हम। तोड़ देबू तो हमें पेंट कर देबू तो। बकैती ज्यादा ना होए, का सोचा था कि हमें हमरे पति के से हड़काई तू भेजे, हाँ? इतनी तो हाँ हिम्मत है कि घर के मालिक के तू हड़का लेबे। अच्छा, मालिक रहे? तो का रहन है? मालिक नहीं, वो पैसवा चुतिया। ओए देथिन। यहाँ हुआँ पानी पिए के देता ही ना, यहाँ हुआँ मालिक बना है, ना हुआँ पेंट कराई दे बस, हमका दिमाग ना खराब करत जा। कै दिन में लागे ही पेंट होके? अबे लागे एक महीना। हमरे किया 2 दिन बाद बियाह है, बताओ, पेंट एक महीना लागी? हम तोहरे बियाह के ठेका लिए, तोहार ठेका लिए है, बताओ तो क्या? तू एक नंबर के निपोर है। हमसे पहले कह रहा कि नहीं, हम कल के 2 दिन में पेंट करेंगे। अब तक तो पेंट नहीं होता, 10 दिन हो गया। 10 दिन बाद नहीं, अबे एक महीना लागे, पैसा देबू त पेंट होए, नहीं तो छोड़ के हम चला जाब, जा। हम तोहार एक एक बार बिन लेब, क्यों जाने रहे हैं? बार बिन लेबू तो हम जान ले, ये घरे के एक ही सब उचार दब, जितना पेंट एक घरे तू कुछ नहीं कह सकता। अरे यार, यार। हाँ, दिखावा, तोरे के सजन के काय को महीन के चला गए, हिलते रह गए ऐसे। अबे करंट इन छुआ दे ना, ऐसे, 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 ऐसे करबे वही में। जाने रहा। तो हमार पुरान हड्डी आइटम है, आउ बनाई बुलाए, हम एक हाँ, अपने पूरे घरे में करंट दौड़ाई थी, रात में चोर आवे ना। हम ना पेंट करब, समझे? हम तो आ घर ही ना पेंट करब, रखा पर, ऐसे ना करबे। ना करब। एको रुपया देब ना। ज्यादा बोलबो भाई, हम रगड़ ही फिर से सफेद सफेद दिखाए लागे, बताए देते तो काम। अबे मुंह ना रगड़ ले, जौन पेंटवा लगाया है जगह जगह पे। पेंटा रहे, पेंट पे लागे, का हुआ लागे, गोबर है पे? तू इतना पेंट कर जाता है, धोती और पैजामा तो कहीं लगबे ना बा, कौन तरह से करे हो? पहले हम दुबई में काम करते रहे, वहाँ पेंट हमारे छिना जात रहा। हाँ। दुबई में करत रहे। ऐसे इतना बड़ा घर ना बनवाए हैं हमारे घर अटे। अच्छा। हाँ। देखे तो आ घर, मड़हिया हुए ना। तो का केहू से कम यहाँ का, हमें ठंडा लागत है, गर्मी में गरम लागत, ठंडी में ठंडा ही लागत है। तो जैसे झरझरा था तो कमवा ही ना मिली। अरे हमका ना मिला है, हमका कौनो दिक्कत ना, हम खा बिना नहीं मरा जाते। खा बिना मरिन जाबे यार। ज्यादा बोलबू तो जान ला भाई, पटकिन दे मुड़वा तोहरे आज। अरे बुढ़वा, ज्यादा दिमाग तेज कर रहा है, हाँ? हल्के में है, हाँ, हमका। हल्का ना, बहुत भारी है, हमरे पास ना है। तो फिर सीधा सीधा कट कर डाल दे, एक दिन में खत्म हो जाए काम अब। हाँ, तो जेकरे ऊपर तू चलबू जा लो, पपड़ा ही बन जाए। तो का पापड़ बने के है? नहीं। एक दिन में काम खत्म होए ना होए? हाँ, एक दिन खत्म होए। एक दिन में हो चाहे, अब ज्यादा से ज्यादा टाइम लगा, समझे रहा? हाँ, अच्छा। बैगन। देखे? एक दिन में काम खत्म करा पूरा। ओ नौटंकी होई गए। सीधे मुँह बोलत है तो नौटंकी आवत है। हाँ, ठीक है। वो कहावा है ना, सीधे मुँह कुत्ता चाटे। तो हम ओका कुत्तो चाटे रहा? तोरे के पता को का कहब हम। अच्छा। सिधाई से प्यार से बोलते कक्का, कक्का कहेंगे तो कक्का जो ना है। हम सब पेंट छुड़ाई दो। झाड़ू का नाते एक तीन भरी बा। ऐसे न कपार खोल देवे बही हम। अरे मोरे भाई, कैसे मेहरारुआ, मेहरारुआ की आफत है। ई ना सोचे कि हमें मनसेधू के डांट के भगाए दे, हाँ, तो हमका भगाए देबे। जा, हमका भेजे तो नहीं बताई थी हम। का कर लेबे? मेहरारू बेच के ये धमकी देवावत, हम जाके थाना में एप्लीकेशन दे देब। भोंक दे बही। हम थाना में एप्लीकेशन दे देब, बता दे तोरे नाम। भोंक देख ले, तो थाना देख ले, बहुत पैसा हमरे लगे। जौन श्रीकांत शर्मा है ना, तू बताओ तो का हम। का तो है लगे, बहुत पैसा है। हल्के में ले, अब तो दाढ़ी के सफेद कर देब हम। दरोगा जी से पूरा घर गिरवाए देबे, बुलडोजर चलवाए देबे, पामा ऐसे कैसे गिरवाए देबे हमार घर? हाँ, तो अपन बड़ा समूह करे रहा, बस अब कुछ न करब तोहार देवाल सेवाल। पिसनौरी के मुजिन बना लिया, खुरपा से दांत दिखाता है ना, ऐसे तोरिन देबे। का हुआ? देखा था है का? तोरे भैया का भाई मार डांट के भगाए देहेस। आ हमारे एक नौटंकी बता, 10 दिन से लगा है। भैया का मैं डांट के भगाए थे, हाँ? डांट के हमें चार लात मार के भगाई तुम्हें हम। ठीक है, सुन लिया। ज्यादा काट है यार। मार दी भौजी बेल्ट हाँ, मार। इस पेंटर का बोलबा ज्यादा। ये बंद मारो ऐसे, ऐसे। तू सबने इतना बोलत ना है, अपना मुंह चल जाओ, बता देते हैं, हम हुए, हमारे लड़का। मार दी भौजी। अब आई जान ले, अब आई। अरे माई, अरे भौजी बचा ले, अरे भौजी। मार तो तोर कपार फाट जाए, बता देता है भाई, मार। पूरा घुसेड़ के ना फेंक देगा। घुसेड़ दे भौजी, घुसेड़ दे। जाने रहा, ऐसे छीनी घुसेड़ा निकुरा में, ऐसे ठक, ठक, ठक ठोक दे, पूरा ऊपर तक जाई। अब की दरोगा साहब से अपरंपार है। उनके बिल्डिंग करे रहे, ओकरे बाद तोका बता देते ही, दरोगा साहब से कंप्लेन करब ना, तो जान ला फिर बोटी बोटी कटवा देबे। दरोगा साहब का कही देखे, कितना पेंट करे होबे, हमको अच्छे से पता है। ऐसे ऐसे यार लीप के गा हा, महीना लगाए होबे। हाँ, लीपे है, बतावत या, इतना अच्छा पेंट बाबा, केहू कहि दे ना, हम अपन पूरा पैसा छोड़ के चला जाब यहीं। तू पैसा छोड़ के चला जाबे तू? बहुत बढ़िया। तू दिखाते हैं। हाँ, दिखा, तू दिखाती है। बड़का। ए, बोला ना। ले, ले, ले। ले, ले, भोंक दे इसे बुढ़वा के। अरे माई, अरे भौजी, अरे माई। बुढ़ापा समझ ले यार, सब जने पीट के रख दिए हैं। पुरान हड्डी है, दबाए देंगे, तुम्हें भूत मर जाएंगे। बताए दे तोका हम। काहे टटात है? काहे ना टटाई यार, इतना पेंट पेंट करते पानी पिए खाते सुबेरे से। धक्का नहीं, वो पुरान हड्डी आटई। नवा खून है, नवा। अरे नवा यार, हम पुरान कई दे, बता देते हैं। ई पेंटो खर्चो के दे? अरे खाला दी। ई बुढ़वा सारा पेंट हटा दे। गोद में रहे ना तो हम मार के भगाओ। मार दे भाई, गाल लाल हो जाए तो बता निकल, निकल, निकल यहाँ से। हाँ, निकल तो जाबे करब। हाँ, चाहे दे, चाहे जिन दे। हाँ यार। ओ हे, ए, ई का करता हो? या देखा, या चुराए जाता है। का रखते हैं? देखा, का घुसेड़ जाता है। धोती है। तोरे दादा का कहाँ लग जाता है? मुंह निकाला। धोतिया? धोतिया देख ली। या देखिया, पेंट का डिब्बा, इतना महंगा महंगा पेंट मंगवाई के। एकर मतलब इतना पेंटवा मंगवाई ले, लगा ना होए। सब चुराई ले जाते बुढ़वा जात जात। ओए, ओए, धोतिया में चपक रहा हो, इतनी बड़ी डिब्बी रही, ऐसे हम कह अब म्यू म्यू करत है। का हो? ये भी कोई के चपक जाए वो? अब पता नहीं चपकत रही। जल्दी निकल ना, यहाँ ना मारते भेजो वहीं। निकला था, लखत है बे। नहीं, लखत ना है। निकला जल्दी। फिर गाल है। और फिर चुराई भगा जाता है। वो का भाग गवा चुराई? क्या का तो नहीं मार पहले। का मारी भैया, ऐसा ऐसा पेंटर बोला लिए, का होए? भैया तो रहो नहीं बोल पाते हैं। रही गया ना भाई, डांटे रहन, हौके रहन तो अंदर गए चूल्हा में, मेहरारू के लगे, मेहरारू पल्लू में जाके घुसुर जाते। देखो तो बोला ना। देखो उतना मारे उठे मान। रखा सब, दूसर पेंटर हमका बुलावे पड़ी। चला बुलाओ। बतावा, बियाह पड़ा हमारे आदमी का भोए हियाँ पेंट घरे का। हेलो गाइस, आप लोग सब ठीक होंगे? हम लोग अभी शूटिंग कर रहे हैं, अभी हमारा वीडियो अपलोड होगा। आप लोग ढेर सारा प्यार दीजिए, आप सब अच्छे से प्यार देंगे तो हम लोग बहुत आगे बढ़ेंगे। नमस्ते। आपके सहयोग की ज़रूरत है, कृपया आप सभी हमारी वीडियो को देखते रहें, ऐसे ही पसंद करते रहें और ढेर सारा प्यार, लाइक, सब्सक्राइब करते रहें। धन्यवाद।